बनवरिया दहिजरा पूत के साथे हमार शादी होइ गया। कहत रहा रानी हो, तुहाँ रानी बना के रखब, हाँ, परी बना के रखब, हियाँ आई जल परी बनाए देहे बाटे दहिजरा पूत, हाँ, मछरियन खानी तैरे डुबुर डुबुर। आज वह आवे बनवारी दहिजरा पूत, वन्हे फुकबे तब्बे करब, आवे आज वह। का हो रही है? का, ये आलू ओझा लेवे आए हैं? तब इतना लगायू? तब का 4 बीघा लगाए दे, बल्कि छिनारी मोटाई के मारे हम घुसकी नहीं पावत हई। तब तो कहे थे का करे चार चार थरिया रोज खात है दिन भर में 10 दाई। धस जाते ही पता नहीं लगा कि हम कहाँ लगाई है। अरे तो दुई ठी ईंटा धइले ना, अभी खड़ी भई का लगाओ। तो ईंटवा क्या घुसकाए? तोहर माई ही ईंटवा घुसकावे? इही नाते हम तोसे बियाहवा करे रहन रे। बोलबे त ढेर बोलबे रे, बताओ ई। करे कहत रहे दहिजरक पुतवा हनीमून पे बर्फ में लेके जाब, हाँ, हियाँ मछली मरवात रहे पनिया में दहिजरक पुतवा, यहाँ आग लागे जा रोपनी अपनी। ए, भागा न लकावा हियाँ रोपनी। अरे माई रे, दहिजरक पुतवा अम्मा कचवाए डारे बाटे। बियाह कइके फंस गए हम, हाँ, बियाह मतलब जानत रहन चूड़ा लहंगा टिकुली, हाँ, हियाँ धान रोपवात बाटे दहिजरक पुतवा। हियाँ धान लगा हम बिया लइके उड़ावत हई। अरे बूढ़ा मर जा तू, उच्छिन हो जा तू दादा, जवन बियाह करवाए दियो अपने बेटवा का हमरे संगरी। राम जाने या घर में आए के हमार जीव के काल हो गए। हाँ, अरे अपने माई दादा से कहत रहे, यह जीव कहत माई दादा के करब न छोड़ी। हाँ, और जवन हमार भौजैया बहू भतरा काटी सोचत रही कब कब चली जाए हमरे घर से। हाँ, मार के राम जाने जब तक बियाह ना हो गए तब तक भूज ढारिन हम। हाँ, वहाँ तो वहाँ भूज न, यहाँ भूजत हई हम। हाँ, ससुइया मर्दा कुल भूज ढारत है, हम खा ढारत है, चबा ढारत है, दहिजरक पुतवे। हाँ, मने हो देखा दादा, इतना चिक्कन मुक्कन रहन गोरहरिया से, हाँ, यहाँ धूप में धान बैठा बैठा निरा निरा करिया हो जाता है। सबके पूरा गांव भर के धान बैठ गया, हमरा दहिजरे पूते या समय धान बैठावत है निभौरक काटू। जब कहे रहन दहिजरे पुतवा से कि जुनवा में बियावा डाल दे रही है, 1 जून के, 1 जुलाई के बैठाए उठी। अरे तब नाई दहिजरे पुतवा जुलाई में बिया डाली, सुबह 15 जुलाई के, हाँ, ना भगवान भगवती माई लूट के उच्छिन के लइके चली जाती, बुढ़िया भतार काटो के, हैं? अब बुढ़वा हमार बाटे पकलोलवा, ई बनवरिया, ई बुढ़ंची और नंदिया, तीनों राम चारों पांचों मिले एकदम जीव के काल कह रहते हैं। जौन हम कमवा कही थे, वहन करती नाई है, अपना ही वाले जोता रहते हैं। जब सबके धान पीट उट उठी, तब हमरे धान फूटे के शुरू हुई है। ये बाप बहुत, बहुत अतका ढारे हैं, हम बहुत अतका ढारे हैं, कम नाई करे हैं। नैहर में रहली पापक दुलारी, कबहू न भरली गगरिया। जब से परल बनवरी के पाले, रोपनी करत रोजियाना। राम जाने कहाँ थे हम एकदम बर्बाद हो गए ना। यह धान बैठाए की है 1 बीघा, ओकरे बाद हम कहूँ धान नहीं बैठाए दादा। जात ही पंचमी, हाँ, बिहान पंचमी है दादा, आज संझा निकल लियो अपने नैहरे पंचमी मंगाए। आग लागे यस घर दुआर में, नाही तो जरा जा फूकनी पड़े। करे मोटकी अबहिन नाई बैठाए भैरिया, का करत है यहाँ? बौरहा तो नाई तोरे छाए लेहे बाटे, जब देखो तब, हाँ, हमेशा बैठाए के बयाहर मुँह करके, तब हरिया नजनी के कर निहारत हैं, देखत हैं। कहत है बूढ़ा टूढ़ा ज्यादा पिटकोप चढ़ाऊ ना, हाँ, एक तो हमार खून जरत बाटे, इतना बैठाए के, और जात है नैहरे, हाँ, हम नाई बैठाए दादा, धान फान ना खाब ना बैठाइब। अरे जब देखी ले तब उहे चौरे तो गुटके ली, चौरे तो गुटके ले रे भतरा काटे और का गुटका थे, हाँ, तो करबू नहीं तो खाबू का, हाँ, नैहरवा के मनी वाला लाग दिया खिया गुटुर गुटुर। हे बूढ़ा टूढ़ा नैहरे के ऊपर तो चढ़ू ना, हाँ, पहले हमसे निपटारा कइले, हमसे जीत ले तब नैहरे जाऊ, ठीक बाटे, नहीं तो अब्बा बूढ़ा कहत है, "ई आज रोपनी रोपनिया कराए दे, हाँ, अब्बा आज ही यह पटकी पटका, यह पटकी पटका के देखे वाले तमाशा आज तबाह हो जाई हैं।" अरे हो देखा दादा, ई भीख मंगनी के बिटिया हम मैं ऐस मेर बोले वाली बाटे, हम मैं पटकी भतरा काटी आए, आए कुरौछी के बिटिया आए, ढबरही के बिटिया, ते हम मैं मरबे गरिए बेरिए। रह जा तोर बहुरमत ना कह देन तो कहे का, ये करम नहीं छोड़ब अब तोर। भाग बुढ़िया टूढ़िया, ते हमार का एक करम नहीं छोड़बे ना, अब देख तोर हम ना एक करम छोड़ ना तोरे बिटियन के, हाँ, अब पूरा कहानी खिल्लत अब भरी पंचायत में बताए का तो सोचे हो हम मैं। रह जा, बिना बनवरिया कहे आज हम मारम नाई, हाँ, हमेशा, हमेशा बचावत रहन, कहत नाई रहन कि झगड़ा ना होए, मारे ना, गरियावे ना तोका, लेकिन ते माने वाली मेहरारू थोड़ी ना है, हाँ? जब तक ते मुंगरी लेके मुंगरिया नाई जावे ना, तब तक ते सुधरे वाली मेहरारू नाई है। भाग बुढ़िया टुढ़िया, अभिन तोरे बेटवा के इज्जत पानी उतारे हैं, तब उ गया है, पहिले उहे आ रहा दहिजरा पूत उछिन गाड़ा, हाँ, तब तू आवे, ठीक बाटे, अब तोहार अब इज्जत पानी उतरे, तब तू जाबो, ऐसे तू थोड़ी ना माने वाली हो, हाँ? तोहर आज चश्मा नहीं उतरवाए दिए, उतार दे, तो कहू का मोटकना फलानी कहत रही। भाग, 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 बुढ़िया से भाग यहाँ से, राम जाने हमरे आँखी के सामने रहो ना, हाँ, हमार तोर देखे हमार आँख फूटत, भाग, भाग, बुढ़ंची, बुढ़ंची। जब ये आ जाती तब कुल कमा बीत ढुंढा देली है, नजरी करो नक्षत्र में पैदा हुए रही है। अरे जैसे अपने नैहर के मनई खाए चबाए ले बाटे, वैसे हम ना खाए चबाए चाहती, भतरा काटी बुढ़ंची, भाग जा बूढ़ा नाथ कहते, अब ये करम तोहार नहीं छोड़ब, हाँ। अरे ये मोरी मैयन हुई, जब से आई के बाटे तब से हमें तरपास डारत ही, हमार चीकत नुकना काटत है, चीकत नुकना काटत है। गई मोटकी दौलतवा, हमें सुकून से जिए नाहीं दियत। अरे दादा, कहाँ हम चली जाई?